अरे मोरे मैया हो, अब यहाँ जाग जरा है आगी। अरे फूकत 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 ऐसे लगत हमार जनमे निकल जाई। दादा हमार, चलो जली गए। का करी, गैसवा पे नाई बनावे के मन करत खाना ठंडिया में। चूल्हे बनावा करो, तापा करो, का करी, बहुत ठंडी है ये है, इतना ठंडी की का बताई। अरे बाप रे बाप, बड़ा गलत है दादा। अब पानी गरमाई था, गरम हो जाए, तब वही लागे नहाई धोई दादा। ठंडे पानी से तो हिम्मत नहीं है नहाए की, नहाए ली जाए के। बहुत ठंडी है, बहुत ठंडी है रे बाप रे बाप। अगिया किनारे एकदम से बैठी है, तब्बो लागत है जान पड़त गली जाब, एकदम गली जाब ठंडी के मारे। चलो अच्छा है हमारे पिंकी के पापा यहाँ नाई है, बम्बई में है, वहाँ उतना ठंडी उंडी नाई होत है। यहाँ होते दादा तो उन वैसे पातर छीतर है, गली जाते ही ठंडिया में उनहू सिकुड़ जाता दादा वे। चलो नीक बनाई है ददाई उन। अरे बड़की जीजी, अपने कब आई दादा? हम तो अपना ही मस्त रहन, हम देखबे नहीं किहन जीजी तुहैं। हम तो देखबे नहीं किहन कि हमार बड़की जीजी आई हैं। कैसे आए हुआ है बड़की जीजी? बैठो, आओ बैठो। ये ललका बहिनी, एक ठो काम से आए हैं तोहरे घरा। अभी नहीं तुरंते आउते हन हम। बहुत ठंडी होत है बहिनी, ऐसा बहुत ठंडी होत है। और ठंडे पानी से तो नहावे के मन नहीं करत है, इतना ठंडी होत है। ललका, ये ललका, थोड़ा सा लकड़ी होत तो दे दिए तू। हमरे घर के गैसवा खत्म हो गया है, पानी गरमाई के हमरे नहावा जात है। बहुत ठंडी होत है ललका बहिनी हमार, ठंडे पानी से तनको हिम्मतिये नहीं होत है कि नहाए ले। सही कहत हो हमार बड़की जीजी, सही। ई ठंडिया में तो ठंडे पानी से नहाए के हिम्मतिये नहीं कहत है। ले लिहो लकड़िया हमार बड़की जीजी, ले लिहो। लेकिन एक ठो बात बताई, ठंडिया दूर करे के ना हमरे लगे एक ठो चीज बा, वो तू कई लेबू ना बड़की जीजी, ले लेबू ना, तोहरे ठंडी लगबे नहीं करी तनिको। बहुत कम में ठंडी लागी तुम्हार जीजी, जान लो एका तू। कहा ललका बहिनी, कौन दवाई वही लियो का ठंडी भगावे खातिर? हाँ, बताओ तो बहिनी, तनी जल्दी बताओ। हाँ, हाँ, हमार बड़की जीजी, हाँ, हाँ, दवाइये समझो का दवाइये। अरे ये ललकी तो काहे देर के है? ला, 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 जल्दी से खाई और ठंडी भगाई जल्दी से। ई लो हमार बड़की जीजी, ई लो, ये पी लेबू ना तो कुल ठंडी उंडी भाग जाई, पता नहीं चली कहाँ गए ठंडी उंडी। अरे ललका, ई तो बीड़ी हो। अरे हमार जीजी, ठंडी भगावे की हो सबसे बढ़िया दवाई। और दो चार दिन ना एक फूक लेबू, खींच लेबू ना, तब तोहार कुल ठंडिया दूर हो जाई हमार बड़की जीजी हो। सही में हम कहत है जीजी, सही में एकदम से। अरे ललकी, ते पगलाई गए है का रे? मेहरारू है के ते बीड़ी पियत है? अरे हे बड़की जीजी, कौन बहाना में लिखा है कि खाली मर्द पी सकत है, मेहरारू नहीं पी सकत है का? अरे हमार बड़की जीजी, तू यक्के दुई दाई खींचो यका, अब देखो तोहार कुल ठंडिया दूर हो जाई, पता नहीं कहाँ चली जाई ठंडिया, वो छू मंतर हो जाई। हम ऐसे करी थे हमार बड़की जीजी हो। अरे ललका, अगर हमार झिनकू के बप्पा देख लिहे ना मैं कुल करत, तो हमें बहुत मरिहैं, बहुत मरिहैं, घरवा से निकाल दिहैं। कहिहैं तू एक ठो और खर्चा हमार बढ़ावत हो, मार डरिहैं हमें हमार ललका। ये हमार बड़की जीजी, तू झूठो डरात हो, केहू देख थोड़ो ना पाई अपने लोग के पियत के। हमरे घरा केहू नहीं बा, बूढ़ा हमार गइन नैहरे, अ ननदिया हमार 9 बजे के पहले उठबे नहीं करी सोई के। केहू जानी नहीं पाई, ना केहू देख पाई, तो कैसे बड़कनू जान पइहैं? मार लो हमार जीजी, मार लो दुई फूक। एका पीबू ना तो तोहार सेहतियो अच्छा रही और देहियो जैसा अच्छा हो जाई तोहार। पी लो जीजी, पी लो हमार बड़की जीजी, हम सही कही था। सही में कहा थे ललकी, सही में। चलो ठंडियो दूर हो जाए, सेहतो हमार बन जाई। तो हमार झिनकू के बप्पा कहूँ हमें यहाँ वार छोड़ के जाबे नहीं करिहैं। ला ललकी ला, ला पी ली तब ठंडी हमार दूर होला। हम एक के हो जाए सुंदर लागी, तनी मोटा ठे जाई। देहियो दसा तनी सही हो जा दादा। ला, ला, ला ललकी ला। खींचो हमार बड़की जीजी, खींचो। अब देखो ठंडिया कैसन दूर हो जाता, खींचो। मिनटों में खींचो, खींचो। अरे हे ललकी, सही में बड़ा नीक बा रे। लागत है ना ठंडिया में सो हमार स्वेटर उटर पैसा बच जाई। हमार झिनकू के बप्पा खुश हो जइहैं कि स्वेटर उटर नहीं मांगत हिया सो। हाँ, कैसे लागत है बड़की जीजी, बता? कैसे लागत है? अच्छा लागत है ना? मजा आवत है ना? ऐसे हम बनावा करी तो पिया करी तो केहू जानो नहीं पावत है, हमें ठंडी उतना नहीं लागत है। बड़ा नीक लागत है बड़की जीजी। अरे बड़की जीजी, तनी आराम से पियो, आराम से। अच्छा, अच्छा ललका, आराम से पिए चाहिए, आराम से। अरे हम पहली बार पी था ना, तो नाई मालूम बा, लेकिन बड़ा नीक बा ललका, बड़ा नीक बा। धीरे धीरे ठंडी हमार दूर होत बा ललका। सही में तो कहत रहे रे ललकी। अरे हमार ललकी, बड़ा मजा आवत रही है। पहले काहे नहीं तो बताए रहे हमने, हाँ? कबो काहे नहीं बताए कि बड़की जीजी कब पी ले, ठंडी नहीं लागी। सही कहा, फिर ठंडी उंडी दूर हो जात है ये ललकी। अब हम नहीं आए, अब ते आए ना, अब ते लेके आए तो पिया जाए, दखिनहियो के लिए आए। इतना पातर छितर ही बेचारे, ऊख ठंडी लागत हुई, पी ली ना एका तो ऊख ठंडी दूर हो जाए। ठीक है ललकी, सही कहा थे हमार बड़की जीजी, सही कहा थे। वो दखिनहियो के पलाई लेब कहियो न दिन, वो पिया दिया, वो ठंडी दूर हो जाए। बेचारी, वो पातर छितर ही ना, वो पी ली तो टन्निया दूर हो जाई दखिनहियो के। सही कही हमार बड़की जिज्जी, सही कही, पियो, पियो।